अरे रिक्शा पई जब बैठ के दुलहिन चलबू बजारे हो, कि तुहैं देख के लोगवा कहिहैं आई गइन लम्बरदारिन हो। रिक्शा पई जब बैठ के दुलहिन चलबू बजारे हो, रहिया मा सब तुहका लगिहैं निहारै हो। रिक्शा पई जब बैठ के दुलहिन चलबू बजारे हो। हाँ दुलहिन जानियो, रिक्शा क सवारी क मामूली ना समझियो। आजकल रिक्शा क सवारी बड़े बड़े जौन अमीर घर के मेहरारू रहत हिन, वनही करत हिन। रिक्शा क सवारी करब आजकल छोट मोट मनई के औकात से बाहर बा, जान लिया। अरे छेदी काका, यही के मारा तो तुहसे रिक्शा मंगवाए हई। महीना खाड़ के बाद बजारे जात हई, रक्षाबंधन की तरह बढ़िया बढ़िया सामान कुल खरीदे के बाद, तो हम कहन कि रिक्शा मंगवाई ले, वही चली तौने कुछ भौकाल रहे हमरो। मनई देखे तो कहे, "हाँ हो, देखा पड़ाइन आए हैं आज बजारे।" अच्छा बुढ़ऊ, ई बताओ, भड़वा किरउवा केतना लेबा, हाँ? नहीं तो बस रिक्शा वाले बहुत रुपया मांगत है। ए सढ़वाइन, का तू भाड़ा किरावा क चिंता करती है? अरे हम यही गाँव के मनई होई, तोहरे सबका लूटब थोड़ा। मने हंसी खुशी जवन होए, 100-50 कमाई दे दिहो और का। अरे नाही छेदी काका, जितना तोहार किरउवा भड़वा होत होए उतना बताया, दे दियब, काहे कम दियब? इतना मेहनत कइके पैडिल मार के खींच के लई जाबा, तो हम मेहनत के तुमका पैसा तो मिले के चाही। हाँ, हाँ, दुलहिन, ई तो सही कहती है। अरे, बड़ी नीक यहाँ तू तो। तोहरी खान दुई चार मेहरारू रोजे मिल जाए सवारी, तब तो हमार कल्याण होइ जाए। तो देखा, एक सवारी के 250 रुपया लागत है बजारे तक, तो दुई जनी यहाँ तो 500 रुपया दे दिहु जानी दुलहिन। अरे मोरी मैया, 500 रुपया भाड़ा? का बुढ़ऊ, तू तो दिनम लूटत हा। जा छेदी काका, 500 रुपया तो बहुत बतावत हा, जाने फोरे। हैं? अब देखा, ऑटो वाले 100-150 रुपया में पहुँचाई दिए थे आराम से। अच्छा, चला, छोड़ा दुलहिन, लावा, 150-200 दे दिहु बस। चला, खुश रहा तोहरे सब बस, हमें और कुछ ना चाही। हाँ, हाँ, ठीक बा छेदी काका, 200 में फिक्स करा जाए ना। ठीक बा, ठीक बा। तो फिर चलिए अब, टाइम से निकल जाओ जाए, बाजारे पहुँच जाओ जाए, तब सही रहे, वहरी से आवे में देर ना होए। तोहरे सब सामान वामान खरीदे लगबा, तब बहुत टाइम लगाई देबा। हाँ, मेहरारू नियाद हम जानी थी। अरे रुका छेदी काका, 10-15 मिनट और, अबे पैसा कहाँ ले वाला? जा दुलहिन, अबे पैसा वैसे ना लिहा तोहरे सब। ई तो उहे निहाल भाई, पैसा न कौड़ी, बाजार जाए दौड़ी। अरे काका, चुलबुला के बप्पा के लगा फोन करे ही, आवते होइहैं। अबे आ जाओ, नहीं पैसा ले ले, फिर चला जाता है। हाँ दुलहिन, बनवारी के चक्कर में, अरे उनसे पैसा निकरवाओ, बहुत बड़ी बात बा। रातिन सोई लांगे तो थैली में जो रुपया ऊपर रहा, झार के रख लिया करा। मंगनी मांगे वाला काम सही ना रहा, जानियो। वस त निखारिन लियत रहन छेदी काका, लेकिन दुई चार दिन से उनके थैली में एक्को रुपया, एक्को चौनी रहबे ना करत। कहाँ निकारी? आज गा है बैंक से पैसा निकरवावे, तो वही टाइम का तई रुकी आई। आवे दिया पे तो आज रुपया मिलबे करे। अरे रुपया हे भैया रुपया, 500 नोटिया कै रुपया। अरे सगरौ दुख दर्द कै एक्कै बा दवा, रुपया हे भैया रुपया। अरे नया, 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 नया। हाँ भैया, हाथ में जब कड़ी कड़ी 500 नोटी आवत तो भाई सब दुख दर्द दूर होइ जात है। अरे दुलहिन आए तो गए हैं यान बनवारी बोलत है पीछवा। 5000 रुपया भैया बैंक से निकलवा के लेके आए है, चली कुछ खाद पानी ले आई जाए, खेते बाड़ी में डाल दे, कुछ होइ जाए धान सान, ताकि पंचमी टाइम बाय खर्चा होइ जाए। अरे चुलबुला के बप्पा! का रे मोटकी, कहाँ तै डोली डेरा लइके निकरी है? अरे चुलबुला के बप्पा, बाजारे जात है हमरे सब। हाँ, पंचमी के ताई और रक्षाबंधन की जाए, कुछ सब सामान खरीदे जाए, एक बार एक ताई जात है हम बहिनी। हाँ भैया, लाओ पैसा वैसा दिया, दुलहिनिया निखारी हमें सब, नहीं लेट होइ जाए। खुद तोरी बुढ़वा कैसी तैसी, सरऊ बड़ा ड्राइवर बना है। लावा चुलबुला के बप्पा, पैसा निकाल के लावा, लावा दिया जाए, हमरे सब लेट होत बा। का? का कही मोटका? ए पैसा खाद पानी के ताई निकरवा के लाए है कि तुमका खर्चा उड़ावे के ताई दी? खाद पानी के ताई फिर से जाए निकाल लाया, हाँ? पहले पंचमी आवे वाली बा, ओके ताई तैयारी करे के बा कि वहाँ खाद पानी, खाद पानी एक दो दिन बाद डोरा सका था। हाँ जीजा, दिया पैसा, जाने जल्दी। इतना मेहनत करके, इतना देर से मेकअप वेकअप करके तैयार भए है, अब तू ही का बोधन करता है। लावा जल्दी पैसा। हाँ, दे हो बनवारी बेटा, दिया, का सोचत विचारत हा तू? खाद वाद की जाए, बिहान जाया, फिर से निखरवाई लाया। मोटका, तू हमें बेवकूफ बनाए हुआ है। कही कि जा पैसा निखरवाए लावा, खाद पानी ले आ, डाल दिया खेत में। अब यहाँ तैयार होइके बैठी है, निखरी है डोला लइके बाजारे। और का कही? अबे कहे हो कि बाजारे जाए ते पैसा चाही तो तुम जाते निखरवावे। कहते पैसा ही नहीं ना खतवा में। दिया, 5000 रुपया दिया हमें कुल। दिया हो बनवारी बेटा, पैसवा दिया दुल्हनिया का। राजू, काहे गुस्सा दिलवावत हा? आए जनबे करत, अब्बे गुस्सा आ जाए तो फिर तोहार भद्दरा उतर जाए। लिया मोटका, लिया, चला जा फूंका उड़ावा। जा, और चाहत हो तो बतावा, घर दुआर कुल बेच दे। अरे अब ना चाही, 5000 रुपया बा, इतने तो काम हो जाए हमरे सबके। हाँ, दुल्हन तो चली हो। हाँ, हाँ, चला छेदी काका, अब का करे बा, पैसा मिले गया, चला जल्दी अब। लेकिन मारा खत्ते रे, पहुँचाओ जल्दी बाजारे जाना। ए दुल्हन, तू ओका चिंता ना करा। हाँ, माठा पी के आए है सवेरे, सब देखा आधा घंटा पहुँचाए दे बाजारे। अरे भैया, 5000 रुपया मोटकी उड़ाई दे, आज चली जाए बाजारे। हे भगवान, काउ करी? भैया, एक काम करी, का सारे टायरवा कइ दी पंचर। ओहो, लेकिन पंचर कैसे करी? सूजा उजा कुछ है ये नहीं ना। कहि दे सारे, पैसा बचावे ताई, ई दतावे से करे, टायरवा पंचर कइ दे सारे। अरे चलते ना बुढ़ऊ, अब का सही सगुन निहारत हा? हाँ, रुका हो सढ़वान, पहले पैडिलिया मारे तो दिया। हाँ, फुस्स से निकल तो जाई कुल हवाइया। मजा आई गया, अब सारा ये बुढ़ऊ कैसे जाई है। अब यही लुकाए के देखी अब कलाकारी। का बा छेदी काका, जोर लगावा, मारा पैडिलिया। अरे मारा तो हई हो दुल्हन, सार ई घुसकता ही नाहीं ना रिक्शवा। अरे बड़ी माई हो। का भा काका बा? ए, का खाता हमार हवा नहीं भरे रहा का रिक्शवा में? ए, नाही दुल्हन, हवा कम ना है ना, हवा भरवा के लेके आवता है ई बाहिक। अब का होई गा तोहरे रिक्शा टिक्शा में? रही जा, जोर लगावत हई। चल मेरे रिक्शा। ए, सारे बुढ़ऊ, अब चाहे जितना जोर लगावा, घंटा ना चले रिक्शा तोहार। ओ, देखी का होई गई रिक्शवा में भला। ई अगला चक्का तो सही बा, हवाइयो बा बढ़िया यहाँ। अरे जल्दी करा छेदी काका, देखा का बिगड़ा बा तोहरे रिक्शा टिक्शा में, हैं? ना देर होई जाए तो बजरियो ना आज टहरी घूम पावा जाए, हमरे सब ना सब सामान खरीदी पावा जाए। आ रही जा दुल्हन, देखत है, देखी पिछला वाली चक्का में तो ना कुछ गड़बड़ी बा। अरे हमारी मैया, ही देखई तो पिछला चक्कवा दग्गा बा। ई कैसे वाला ही तब जैसे सार कौनो मूस ऊस काट देहे बा। का चक्कवा दगी गा? हाँ हो, दुल्हन, यह पिछला चक्कवा एक ठी दग्गा बा, तब तो घुसकता ही ना आए ना सार। आ छेदी काका, तू तो अब जवन का चाहिन करे, रिक्शा टिक्शा से भले तो वह हमें समय बैटरिया वाला बुलाई ले होइत, हैं, पहुँचाई दे हो तब तक। अरे दुल्हन, तू चिंता ना करा हो, अब तोहरे सबका बाजारे पहुँचावे का ठेका लाई ले है, तब पहुँचाओ चाहे जैसे। रह जा, सुखवा का लगा फोन करी, बलाई वका, कह दी आवे ढकेल के लाई चले। हाँ, वो दे दिए 40-50 रुपया का खर्चा। हाँ, हाँ, छेदी काका, बुला लिया, बुला लिया सुखे भैया का। हेलो, हाँ सुखे बेटा, कहाँ है या? हाँ काका, बताओ, यहीं घर ही तो हई। अरे सारे घरा बैठ के का करता है? अबे तेका काम बताओ सही एक ठी। अबे 100-50 रुपया अब्बे हो जाए तोर खर्चा पानी की व्यवस्था। हाँ, कौन काम हो काका, बताओ। अरे अबे यहीं चलाओ बनवारी घर यहीं, अबे बताओ भी यहीं काम। हाँ, अच्छा ठीक बा काका, आई गए, आई गए 2 मिनट में। या तोरी बुढ़ावा कैसी के तैसी, सार मार स्कूल प्लान हमार फेल कई देस। हाँ दुल्हन, बस 2 मिनट और रुकावत बस सुखवा। हाँ छेदी काका, बतावा कौन काम बा? हाँ सुखी बेटा, आई गया। ए रिक्शवा बे पंचर होई गा बा, चल वह धक्का मार के चल ठेलुआ के पहुँचाए दे वही बजरिया तक तो। चल सुखे बेटा, ए रिक्शवा के पीछे धक्का लगा तो चल बजरिया पहुँचाए दे। ए चक्का एक ठी पंचर होई गा बा सार। चल चली वही अबे बनवाओ, चल तैका 40-50 रुपया खर्चा पानी दे दिए, चाय समोसा खरवाई दिए। अच्छा ठीक बा काका, ठीक बा। हाँ चला काका, चला। हाँ, जोर लगाए रहो सुखे बेटा, जोर लगाए रहो। और जोर लगावे सुखवा। हाँ चला काका चला, लगावत तो है राजू, तू थोड़ी पैडिलिया मारा। हाँ, लगावा सुखे भैया, जोर चला, अब एक समोसा हमारे तरफ से रहे। हाँ तो लिया भौजी लिया, ए।